नेवता इतना भरदरान है। हाँ, नेवता तो लगन चली नहीं है। एक एक जगह चार चार नेवता एक एक दिन का आए बा। और का? बाबू। का बा हो? जानत हो या, एक जगह गए रहन ना, हाँ। कौनो बाबा हैं, 5100 रुपया चढ़ाए, मतलब जौन चीज ओकरा होई जे। मतलब जौन तोहार मन में मुराद होए, जौन तोहार हाँ, हाँ, 5100 चढ़ाए, इनके जनरेटर हेरा रहा, मिल गया। जानता है? हाँ। 5100 चढ़ाए है, बाबा कहें जनरेटर तोहार मिल गए। अब मिल गए सही सही एकदम। बाबा हेरे गए रहन है? बाबा ना हेरे गए रहन, बाबा के शक्ति से मिल गया है। कुछ ना। एक मिनट माई, पता तो पुलिसे लगाए होए। हाँ। ले, अब बतावा इनका। अरे दुनिया बहुरूपी बा भैया, ऐसे सबका होए लगा, तो मर धनाई। ए माई, लेकिन शक्तिया से मिले, वो सब कुछ नहीं। नहीं, वो पुलिस हेरी से ओके कौनो सहयोग नहीं ना, मतलब शक्ति बाबा के लाग गए। हाँ, वो 5100 चढ़ाए है, कहें ई ठा बा, पुलिस लिया के उठा रहा नहीं। तो और चढ़ाए होता, और कुछ मांगे होता, तो वो तो मिल जाए फिर। मतलब जौन चीज तोहार इच्छा होए। नाही, जौन हेरा रहा ना, ओका ऊपर है। हाँ, सही कहा था बाबू, इनके मेहररुआ जौन चली गया है ना, होती है, वो मंगा लें सब कुछ। हाँ, मंगा लेते। मतलब ये तू इनका बताए, ये चला लग जाए, 5100 रुपये चढ़ावे, हैं? माई, ऐसे एक गाँव में एक जने रहेन है, तो उनके का भवा कि नाक कट गए रहे, कैसे झगड़ा मा कि कैसे, मतलब कौनो ओथा से कट गए, ये नकिया। नाक कट गए, तो उनका गाँव के मनई फिर धीरे धीरे, धीरे धीरे पहले लड़के जौन ते, हाँ, नकटे काका, नकटे चाचा, नकटे भैया, तो यह कहत कहत अरे उनका नाव पड़ गया। नाव पड़ गया, बूढ़ जवान सब, "ए नकटे भैया, ए नकटे बेटवा।" वो आदमी परेशान हो गया कि हमका ऐसी अच्छा है कि हम बियाह शादी उनका ना भरा है। अच्छा। अब नाकिन कट गया है, जे अवैया रहे, वो ना आवे। हाँ, कहाँ का नाक कटवा से बियाह कर गया। हाँ, वही चीज ना भाई, हो ही जात है। कबो कबो आदमी कितना नीक रहा है, कुछ ना कुछ हो ही जात है। ऊ आदमी परेशान होई कि माई ऊ कहिस कि अब हम ऐसी अच्छा है, लावा हम सधुआ जाई। हाँ, जैसे छोड़ दे। हाँ, साधु होई गए। अब साधु होई गए, तो जे मतलब सधुओ रहेन है, हाँ। वो, "हे नकटे महाराज हियाँ आवा, नकटे बाबा हियाँ आवा।" और गाँव में जे टहरे तो "नकटे बाबा आइए, नकटे बाबा आइए।" हाँ, वो छूट ना है। नाही, ऊ आदमी परेशान कि हम जौने बरे एका छोड़े घर, आपन घर दुआर से आगे, उ लागे है। ऊ हमरे पीछे पड़ा है। ओकरे बाद भैया धीरे धीरे, धीरे धीरे उ कुछ दिन बीता, उ आदमी अउ हूँ से परेशान होइ गया। कहा, "अब हम जब परेशान होइ गया ही, तो लावा एके हम कुछ जुगाड़े करी।" हाँ। तेनहु सबे जानी ले, हम जैसे यही वैसे औरो रहें। तो एक जने एक दिन पूछिन लेहन उनसे कि, "अच्छा, नकटे बाबा, ई बतावा कि तोहार नकिया कैसे कटी?" अब नकटे बाबा कहेन, अब का बताई, उनका कहेन, "जान्या, एक दिन भगवान पूजा करत रहे हम, भगवान प्रसन्न भएन, प्रसन्न कीन, तो भगवान के कहेन, भगवान हमसे कहत हाँ कि तू का दे सकत हा?" कहेन, "प्रभु, हम आपन सर काट के तोहें दे सकी था, चढ़ा दी।" कहेन, "नहीं, बस हमका ये आपन तनिक नाक काट दे, बस ये जानी।" अब देख लिया, अब जब नाक वो काट देहेन, कहेन, "भैया, हम नाक काट दीन।" उनसे जौन पूछत रहेन, उनसे बतावत हम। कहेन तब, कहेन, "भगवान हमका कहेन कि हम तोहका जब तू चाहबे तब हम तोहका दर्शन देब। हम रोज भगवान का दर्शन करी था।" कहेन, "कहो, तोहका भगवान दर्शन देत हेन?" कहेन, "तब का जानता हा, उनके कहे से नाक काट दीन।" कहेन, "तो हमहू के मतलब देइहें?" कहेन, "भाई, नाक काट लेबे, तुहू के देइहें।" गएन, वो आपन नाक काट लेहेन। जब नाक काट लेहेन, तो दूसरे दिन, तीसरे दिन उनसे जब मिलेन बाबा से, नकटे बाबा से, कहेन, "कहो बाबा, कहे रहे तो जौन ते नकिये काटे के बाद भगवान दर्शन देइहें, हमका तो ना देहेन।" कहेन, "हमहू के दर्शन थोड़ी देहें यहाँ।" हाँ, वो अपनी बरोबर के हैं। हाँ? तो औरो गाँव में मनई उनसे पूछेन, कहेन, "कसो, कैसे तोहार नाक कट गए?" कहेन, "कुछ ना, भगवान जौन ते हमरे दर्शन देत हैं, नाक कटाए दीन है, तो दर्शन देहेन।" कहेन, "कहो सही में?" कहेन, "भाई, हम रोज करी था।" और ओकरे बाद गएन, वहू नाक काट लेहेन आपन, वहू नाक काट लेहेन। तो फिर उनसे मिल, कहेन, "यार, हमका दर्शन ना देहेन।" कहेन, "हमहू थोड़ी दर्शन देहें यहाँ।" हम कहे, कहा जिन। केहू से कहा जिन, लेकिन जे पूछे, ओका बताइ देहा, और होइ जाए ना, पूरे गाँव में नकटा होइ जाए ना। नकटा गाँव बस जाए ना। नकटा गाँव बस जाए। हाँ, धीरे धीरे, धीरे धीरे, ऐसे ऐसे ना, एकै प्रचार होइ गया। भाई, होइन जाए। और जेकै नाक कट जाए, वो बतावे ना भाई, अब की बुराई होए ना, ओमे उनका। बुराई होए। धीरे धीरे भैया, ऐसे वह गाँव में काफी आदमी जौन आटे, नकटा होइ गए। जे विश्वास मानिन है, आ जे नाय मानिन, कहनी फालतू तू बतावत है यार। तो विश्वासन पे आदमी मर जात है, और विश्वासन पे जियत है। कहन कि अरे भाई, विश्वासो करे कि एक कौनो ऊ होत है ना, कि जेका हम जानत ही असंभव चीज है, हैं? जो चीज तो ओकर विश्वास कौन? ओकर कौन विश्वास मानी? नहीं, ओकर विश्वास ना, असंभव के विश्वास नहीं होता। फिर? कुछ ओहमा लच्छुआई रहे तो ओकर विश्वास। ओकर विश्वास होत है। धीरे धीरे भैया गाँव में ऐसे तो कुछ जे नाय मानेन, उनके बची रही और बाकी ऐसे धीरे धीरे सबको तो भैया हो, वह हाल जिन करा। हमार मिल गया है, हम इतना जानित बस। तो बाबा से इहो मांग लेते हैं कि सख्ती से मेहरारू लिया के तोहरे घर में बैठा देते हैं, काहे का? अब आज बात करबे, वहीं समझ जात तो। जा, बात कर लिया, तब तोका बताइए बाबा। बताइए बाबा। समझा? अब जा। तू फालतू ये सब चक्कर में जिन परा करा। ना बेटा। दूसरे के चक्कर में। ये चक्कर में जिन परा कि 51। अरे बाबू, उनका चीन्हित हम। अरे चीन्हत है, इनका चीन्हत है, वो बात अलग या। लेकिन हाँ, तू भगवान के ऊपर भरोसा रखा, विश्वास रखा, अपने कर्म के ऊपर भरोसा। चाचा, तू हमारे दोनों के अंदर मतलब दीवार खड़ी करता है और कुछ ना करता है। आप बतावा माई। दीवार ना न खड़ी होत, हकीकत बात गया। तोका एक कहानी बता दी, तब तोहरे समझ में ना आए। ई हमरे समझ ना आया, जौन बात फंस जइहें पर, ए भैया, फंस जइहें का तो एक मारा फालतू जाए। देखा, अपने कर्म का भरोसा कीजिए। यही मिनट लिया आया आपके लगा इनका। भले क्या तू, हमारे लड़के वो सुनाए ना, एक बात सुन ले। हाँ। अपने कर्म का भरोसा करे, अपने बाँह का भरोसा करे कि हम इतना ई कइ डारब, तो ओहमा परापत बा। साधु संत के 85 मंत्र पूछ के तोहार नाव बता देइहें, गाँव बता देइहें। का करबे ओका भाई, तो का सत्य होए? कितना लुटेरू पर अहाँ खाई लेता। आजकल आवत है न, कहिए तनिक चाउर द्या। घरे का अच्छत कबो जल्दी न देक चाही केहू का। केहू को न देक चाही? काहे का? ओसी तोहार पूरी जानकारी ले लेते हैं, पिशाची मंत्र होत है। समझा? ई सब बवंडर में ना पड़ा, अपने ताकत का ताकत, अपने भरोसा आप, तोहार जौन मतलब, देखा, मन होत है, दुई मन होत है। एक मन कहे कि एका कइ डाई, गलत सही, लेकिन एकवा मन जौन सही बा ना, उ कबो उ पछाड़े। हाँ। उ पछा करे। उ तोहें तोहका गलत, आगे ना बढ़े दे। गलत करे के ना उ कहे। जबरदस्ती करबे तो कइ डाबा। ई बात लेकिन अब भाई सही कहा। सही है कि नहीं? एकदम सही बात कहा, ई बात एकदम। हम कहियो काम करे जाई थे, तो मना कहा थी कई, एक मना कहा थी जिन करा। तो ई बात जौन सही कहा था। जिन कहा, देखा, मनई विचार करत ही फलाने आगे पड़ गए, हो फलानवा आगे पड़ गया, हमका टोक दे, से काम ना आए भवा, ई सब गलत बात बा। तब? सब माया अंगछ होत है, जो चीज हमरे नसीब में नाय न, तो तोहरे टोके, तोहरे आगे मिले न खो जाए। वो हमरे नसीब में नाय न, तो कैसे मिले? सही है। सब अपनी अपनी नसीब से मिलत है बेटा। कहावत कहा बा कि पुत्र मिलन पिता के कर्म, खेती उपजई अपने कर्म। जो अपन कर्म करब तो सब चीज है, और कर्म न करब तो सब बेकार। कुछ ना, सबसे बड़ी बात एक चीज, अपने ताकत का ताकत समझे के चाही। दूसरे के केहू का कह दे, ओसी मतलब ना रखा, समझ गया? ना। ऐ समझ जा। बाकी जौन अटे और सब दुनिया बहुत आगे है, दुनिया बहुत ढंड पाली है, लेकिन अपुनक चले के है। हमार मन गवाही ना देता है, हम काम ना करबे बस। अरे कुछ कामो धाम करबे इनके साथे। अब जौन ते तुहूँ समझ के रहा, अब इतना सुन्या हा, इतना समझ में आई गया कि ना आई गया? जौन समझाया दुनो जने हमका लाग समझ हमरे आए बात। समझ में आ गया है तो फालतू जिन परेशान हुआ करा। आ तुहूँ ठीक है। अपने अपने काम पर ध्यान देवा करा, ठीक है? हूँ हूँ का करथ्या? फालतू जिन करा करा। ई मुस्कियाए हंसे, जौन सीरियस बात होत रहा, हुआँ एकदम समझ के ओका लेवा का तोहार सबे वह सोचत है, जौन बतिया बता दे, हमरे दिमाग से हटिन गया एकदम। हाँ, तो उहे कहत है कि एक हमारा ये सब तू सबे बे गदेला है, हाँ, एकर कौनो बात बड़वार करत रहत है, तो हमें तो सबे हंसी मजाक ज्यादा लागत है। एक हमारा ठीक है? ठीक है। ठीक है। हाँ, तो भैया, नमस्कार। नमस्कार। इतनी बातें भई, आप सब एका देख के और चैनल को भैया राम गुप्ता कॉमेडी, आप सब ओका सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, ज़्यादा से ज़्यादा देखें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हम सब एक से एक वीडियो आप जानते हैं यहाँ बनावा जात है। प्रयास यह रहत कि अच्छा से अच्छा बनाए के दीन जाए, आप सबको प्रसन्न रखा जाए। और कमेंट भी आप सब बहुत अच्छा अच्छा करते हैं, वो सब पढ़ के हम सबे बहुत खुशी रिप्लाई मिलत है। भैया कीन जात है। रिप्लाई तो हर कमेंट के रिप्लाई दीन जात है। हाँ, ठीक है भैया। तो मिलते हैं भैया अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार भैया।